कब सोचले न रहली तू एतना बदल जइबा, शादी के बाद तू हमसे चरी कटवइबा। बनवारी हो, तुहें बस मारे के जरूरत है। दहिजरा का पूत नाहीं का, निभौरा काटे। शादी के पहले, डार्लिंग, मैं तुम्हें शॉपिंग कराऊंगा, हाँ? मैं तुम्हें रोज होटल पे ले जाऊंगा खाना खिलाने, हाँ? और दहिजरे का पुतऊ, हियाँ नौकरानी बना के धई देन है। कहत रहन कि खेते बारी में नाई जाए के पड़े, तुम्हें घरे घरे चिकने चिकने फरसप रहे के बाटे, हाँ? वो छिन काटू, हाँ? हियाँ खेत में और चरी कटावत बाटे दहिजरा के पुतवा, हाँ? बनवरिया इसका महतारी बहिनी अक्करी दहिजरा का पुतवा का, हाँ? सदिया के पहिले कुल मर्दवे दहिजरा के पूते वैसे फेंकालिन लंबी लंबी, हाँ, हाई फाई। जब बियाहवा होइ जाला त मेहरारुअन के घर छोड़ के घर का काम सौंप दिया दिन, घर भर काम उलवावत हिन, अपना त निकल दिया दहिजरा के पूते। बज्जन फोन पे हाँ हूँ कह दिया, हाँ। आवे, आवे दहिजरा के पूत ना, उनके हम 12 मड़ छितरा देना, अगर अम्मा लइके ना गई तो, और नहीं काल जनी है। अरे कोई मैं फ्री में नहीं आई हूँ, दहेज दे के लाई गई हूँ, हैं? इतना काम करवाता है मुझसे बनवरिया। और इसकी जो महतर्रा है, महतर्रा की तो कोई बात ही नहीं है, दम दम पे पता नहीं क्या क्या बोलती रहती हैं। यही जी कहता है कि बनवरिया का महतरिया के रंगैया अंगरिया तूर ताड़ दी। आ दूठी देवरान है माई लोग, वन्हे खाली सुताए रही है बूढ़ा, हमही हमारे जीरे के लपटियान है, हैं? हमही खाब, हैं? हमही दूधवा दहिया पिए, माई लोग नाई पीहे खाई है। अरे दूधवा धिका जाला, तुरंत निकाल निकाल के गिलास ले ले भाग जइहे, हैं? ना धिकावे किनारे, ना कोयर भूसा जुटावे किनारे, खाली खाए पिए दाई दना दन ना समझे के। दाली में घी डाल लिए, रोटी में घी लगा लिए, बिना घी के इनके खाना में नहीं सरकत माई लोग का घर भर का, हैं? घी, घी चाही। मही कुल संग रहा, हम कहिए पेड़ के दयन के सब रहा, हैं? और हम कहूँ एक दाना लगे तो बवाल हो जाता, बवाल हो जाता। वह कहा बाटा ना, जिया करत या खाए न पावे, जिया न करत या चाप का बैठ ही जा दू दू थरिया, हैं? मने हो देखा दादा, यही धूप में चरी काटे आए, लेकिन केहू नाहीं पुछवैया है कि जाए चरिया उठाए दी। खाली कुल, कुल हमरे जिरगिहाँ लपटियान है, जवन करे मोटकी करे, जवन करे मोटकी करे। ई खाली, खाली अपने मर्दे के वजह से हम एकदम बेबस हई ना। आवे दहिजरा के पूत, जैसे अइहाँ ना हम बैग अपन पैक कइलेन तो कहिया का कहत रही मोटका, हैं? बताइब नाहीं, जौने दिन निकली घर से, वही दिन पीछे पीछे हमहू पकड़ निकलब, हैं? हम नाहीं रहब दादा ऐसन घर में, हैं? मने सोचे रहेन जब हुआँ रानी बनम, महारानी बनम, लेकिन हियाँ नौकरानी बन गई, हैं? रात में सबके लाते धूर हम होई, हैं? कि हमरा ये एक पछनवो नाहीं है, हाँ, कुल जल्लाहा जल्लाहा हइन, अब आके हमहू जल्लाहा बनाए देते, इतना गोरहर, इतना हसीन रहे, लेकिन एकरे घर में होते हमार जिंदगी के धज्जिया उड़ गए, नास हो गया, नास। का रे बनवरिया दहिजरा के पुतवा फोन करत है, तोरा समझ नाहीं बाटे, हैं? बौराई गए रे दहिजरा के पुतवा, हैं? मने चरी काटत है इतना घाम में, और दहिजरा के पुतवा फोन मिलाए हैं, हैं? बहुत मोहवैया है या, बहुत मोहत है, हैं? दहिजरा के पुतवा अपना भाग गइन बम्बई कमाए, मेहरारू घरे छोड़ दिन, खेती बारी में लपटवा दिन, हमें जर मर जात है, हैं? आ सदियों से पहले बहुत बड़ा बड़ा फेंकत रहे रे बनवरिया, हैं? अरे जाए हमार मोटका, मने तू अपना मर्दे के नाम लेत हऊ दादा। ते मर्दे के नाम कहत रे दहिजरा के पुतवा, तोर हम ना इज्जतिया उतार लेहन ना, 12 मंड छिता देहन, तो वही दिना कहे का कहत रही फलानी है। मने दादा रे दादा, डार्लिंग, मैं तुम्हें शॉपिंग कराऊंगा, मैं तुम्हें डिनर कराऊंगा, मैं तुम्हें एक से एक लिपस्टिक दिलाऊंगा, टिकली दिलाऊंगा, साड़ी दिलाऊंगा, हाँ? यहाँ दहिजरा के पूते, एक ठे लोहवा के मुनरियो नाई दे, लोहे के हंसिया हाथ में पकड़ा दीन, काटे बीने खरते, हाँ? आवा, आवा, तोहरे महतारी साथे तोहर इज्जत ना उतारे ना घर भर के, तो हमरो नाम फलानी नाई है। बहुत दादा यत्ता होइगा बाटा या घर में। दहिजरा के पूता बियाह कई के लाइन, कहिन, "डार्लिंग, मैं तुम्हें महारानी बना के रखूंगा, रानी बना के रखूंगा," लेकिन यहाँ पे मेरी नौकरानी से भी बदतर हो गई हूँ, हाँ? दहिजरा के पूता कहवा मरत है, रख दे फोनवा, रब्बा तोहर फोनवा में इज्जतिया पानी उतार लेब, हाँ? अगर अपन इज्जत पानी चाहत हो ना, चुपचाप मार के रख द्या। अरे, इतना नाई गुस्सा होके चाही हमारे मोटका हो, इतना गुस्सा नाई होके चाही। कहा थी बनवरिया दहिजरा के पुतवा, हमें फुसलाव ना, मोटका उटका कहो ना, जाने भगवान, अब फोनवा ना पटक देम ना, फिर फोन आवे लायक नाई रही। हाँ, बताए देत है, इज्जत पानी चाहत तो फोनवा रख दे रे दहिजरा के पुतवा, रख दे, घाम होत बाटे, चरी काटत है, ठीक है? जे अपने महतरिया से लगा बतवा ले, इतना सत्यार है। दहिजरा के पुतवा नहीं के, जब फोन करी थे तो फोनवा नाई उठाइए, और जब काम धंधा करत ये फोन करिए हैं, ये धूप में हम मरी बतवाई हैं, इतना हम सत्यार नाई है, हाँ? जो बतवा ले जैसे बतवाए खोए। अरे नाही झिनकू कमा बतवाए न ले, तू दुइ टुआ खाना वाना खाए हो कि नाही? हम चाहे खाना खाई चाहे मरी रे दहिजरा के पुतवा, ते पुछवैया है रे, ते आज पुछवैया है, हैं? मने हो देखा दादा, कई दिन से हमार तबीयत खराब बा, बुखार, खांसी, कुल कुल हाल होत बाटे हैं, लेकिन ना तोर महतरिया एक बीरा भभूत फुकाइस, ना एक खुराक दवा लाइस, और ना ते रे दहिजरा के पुतवा का हाल चाल पुछवैया रे। हम चाहे खाई चाहे मरी, तोसे कौन मतलब बा रे दहिजरा का पूत, बताओ ई? आए रे ढोरवा दहिजरा के पूत। अरे दादा, लागत है फोनवा रखे के पड़ी, बहुत ज्यादा गुस्साई गया बाटे हमार मेहरारुआ। ए हे बनवारी, मेहरारू तो कहे ना रे दहिजरा के पुतवा, हाँ? हाँ, मेहरारू कहे ना दहिजरा का पुतवा नहीं के, मेहरारू कहत, मेहरारू कदर करबा नाई करिहे। मेहरारू कहे ना, जब अपना माई बहिनी के लेके रहो, ठीक है? हमसे बोले वाले ना, हमरे लगे फोन करे, बताए देत है। दहिजरा का पूत है नहीं का, बड़ा मोटका गा के पूछे वाला सब है के बाटे खाए पिए करे। हम चाहे खाए, चाहे मरी, चाहे धसी, केहू से मतलब है? हाँ, कि हमरे बारे में सोचत बाटे? हाँ? ये हमारे जीजी के चरिया काट भाई, हमारे जीजी अबहिन काट नाई भऊ, का करत रहू जीजी हा? ये भतरा काट, तोहरे मांगे के बार नोचत रहन जानी, हाँ, तोहरे मांगे के बार नोचत रहन। भतरा काटो नहीं कहीं, हमारे जीव जाता है, हाथ नहीं उठत है। आ है हम माई बने, हमार सास बनी है कि काट नाई भऊ, अरे तू ही आ काट देत ढबरहिया घुघटारा करियठा। हाँ, का ती हमसे अड्ड बड्ड ना बोलू, हाँ। और उठवाए को चरी काटे को तो काट ले, और उठवाए ले, ठीक है? हमसे तो यहाँ पिंगल ना बोले है, ना जाने भगवान हंसिया लेके ना हम गोब गाब देहन तो कहू का कहत रही। हे बड़की दीदी, हे हमसे न राव न बता देती, हाँ, मने हो देखा दादा, एक ठी हम है जवन की आओ गन चरिया खेतवा में, और क्या झाके आए से, हैं? यही तुहे से मुहात है ना, वही तोहार दुश्मनी रहता, ठीक है? अठी तोहर गोरहरकी देवरनिया बाटे, उ तो नाई आइस, जिज्जी जिज्जी खाली करे रहा था पीछे पीछे, हैं? आज तो नाई आइस, काहे जिज्जी? बताओ ई, हमरे पीछे सबे लपटियान रहा था, जेकरे हम साथे जितने लपटियान रही थे ना, उतने सब हमें फटकारा था, डांटा था, गरियावा था, ठीक है? लाओ काट दी, नाई काट पावा था, ठीक है? हम इतना जंगल चोर नाई है तोहरे देवरनिया खानी, ठीक है? ये माई का देवरनिया, देवरनिया, तोहरे देवरनिया करे हो, तू देवरान नाई हो, सवत हो हमारे, हाँ? माई नहीं के करियठा, घुघटार। जवन मेरे दादा बात करत हैं, लागत है हमार सउत हुए हैं, देवरनिया, देवरनिया करे हैं, गोरहरकी देवरनिया। हमरे काम में क्या हमारे तो बना गोरहरकी आवत है ना करिकी आवत है, ठीक है? हाँ। वह कहा बाटे जो हमरे मर्दे कौनो सहारा नाई बाटे, तो हमें देवरान जेठान हमरे काम में आई, हमार सास ससुर काम में आई, जो हमार मर्दे नहलाई निकल गया बाटे, दहिजरा का पुतवा। आज ओकरे कारण हम ई कुल झेलत हई, हाँ। अगर वो सही हुआ ना, तो हम यहाँ चरी काटित नाई, हाँ। अब वहाँ जाके अब बम्बई में टिकटॉक बनाइत, हाँ, कौनो लायक बनत, लेकिन एकरे यहाँ आए के हमार जिंदगी नाश हो गए। सोचे रहन कहाँ से कहाँ तक का का एक्टर बनब, हाँ, फिल्म में भर्ती होब, लेकिन यहाँ आए के हम तो फैक्टर बन गए। इतना भगवान खूबसूरती दे के ना कत्थू नाई हो गए हम, हाँ। भगवान खूबसूरत का करे देते हैं कि कौनो लायक बन जाए, लेकिन यहाँ घर वाले हमें लायक नाई, कौनो लायक नाई छोड़े ना। खास कर ये जन बनवरिया दहिजरा के पुतवा बाटा हो, आइ जा, अगर संझा फोन कर दिन, जाने भगवान संझा में ऐसन ऐसन गारी दिए मोबाइल में ना कि मोबाइलिया फाड़ जाए, इनका कनवा फाड़ जाए, जन सास सुनिए ना उनके तो धज्जिया उड़ जाई। हाँ, बस अगोरा बा संझा कॉल उठावे, हैंड फ्री के के बतुआ तौने इनके माई बहिने की इज्जतिया संघरिया उतारब।